का जानी कहाँ दखिनहा चली हैं, लागत कुछ मंगहिन आवत हैं। इनके कहियो कौनो चीज जुहात नाय, कुछ नाय कुछ रोज मांगे पहुँची रहत ही। का बहिनी दखिनहा? हे जिज्जी, अहे, कहत रहेन है कि अवइया हैं हमरे भइया, हमें थोड़ी चीनी दइ देतू जिज्जी। अब अइहैं तो जिज्जी चहिया बनावे के परे ना, गए दुधवा ललका खियाँ से मांग के लाए है, अब कहे जिज्जी तनके चिनिया दइ देतू। ए बहिनी, कहत रहू है कि अबकी हमरे एक जने कमाए के लइहैं तो हम कुल चीज के जुगाड़ कइ लेब, हमें केहू खियाँ से कौनो जरूरत न लागे। का होइ गे बहिनी, कैसे चीनी ओनी के कमी होइ गे तोहरे? छोट छोट चीज। नाही जिज्जी, अइसन बात नाय बा। कहत रहेन है कि लावा कुल चीज के जुगाड़ कइ देई, लेकिन हम कहेन रहइ दा, अबकी कौनो चीज के जुगाड़ न करो। अब हमें ताई लाइ दा 2000 के साड़ी, तो वह सड़िया जिज्जी ले आइ देहेन है, यही के नाते नाय समनवा ले पाएन। ए बहिनी, कहियो पहिने तो नाय सड़िया 2000 वाली, ए कहत हऊ कि 2000 के साड़ी आए बा। पहिनब जिज्जी, पहिनही ताई तो लेहे हई, परा बाटे हमरे भइया खियाँ ना, ओके बेटउआ के बर्थडे, वही बर्थडे में पहिने ताई लेहे हई। सामनवे आए, सामनवे 2000 के साड़ी लेहे हैं इनके 4000 के। 200-200 के साड़ी पहिन पहिन घूमत हिन। आज तक देखे ना है कि 500-600 के पहिने होए, 2000 के लेहे हैं। हे जिज्जिया, दइ दा जल्दी से, नाहीं ते अब्बे आइ जइहन भइया हमरे। हे बहिनी, का करी, आज हमरे नाय बा चिनिया। ए होत तब तक तुका जैसन कहू है कि तुरंतै देहे होइत। का जिज्जी, बहुत आशा कइ के आए है। कुल वनही है निमहुर काटू कुल। अगर आज कुल चीज घर में धई देहे होतन त का दूसरे घरे घरे हम झुझुआइत। जेकरे घरे जा जवन मांगे, केहू के निकरबे नाय करत। कुल वनही के जाति होत बा। केतना झूठ बोली हम अपने राने परोसे से। अबहीं झूठे कहत है 2000 के साड़ी लेहे है। अब बतावा, आज तक 1 रुपया नाय देत कि कुछ लाई दई लेई। चली अइहें मुँह उठाए, जौने चीज मांगे क होए। कहियो चीनी चाही, कहियो नून चाही, कहियो तेल चाही, रोज कुछ ना कुछ घटा रहत है। जब एक में रही हैं, तो कहें कि हम तो अलगे होइ जाबे, कुल चीज जुगाड़ कइ के धइ लेब, हमें केहू के साथे नाय रहे के बा। अब का करे, झुझुआत हैं, का करे? बड़ी बखानत हैं 2000 के साड़ी, 2000 के। तबे आज नाय देहेन, इतना बखानत हैं ना, तबे नाय देहे। आवे आज चुल्हपतनू। उन्हीं के जाति कुल सुनत है चारों ओर, दूसरे के जाति ना। रानी परोसी केतना झूठ बोली हम, सबसे झूठे बोलत आइत है। ए कलुआ के अम्मा, खनवा बन गिरे आए के सोवत है। ए बोलत काहे नाय हऊ, काव हम कई देहे हई, बलावत हई, बोल नाय निकरत ब्या। का बोली, का बोली टिबियाहू, मिर्चाहू, का बोली तुहसे? बोले लायक के है, हमें बोलबे करी। अरे भला हम काव अइसन कहि देहे कि बोले लायक नाय केहे हई? तुहसे कहे रहेन ना कि अबकी महीना क पैसा पाया तो कुल घर में सामान धई दिहा, हम केहू खियाँ मांगे ना जाब, लेकिन धरबे आपको सामान, का जानी कहाँ तोहार कमाई जात ब्या। मेहरारू क समझाऊ पड़त बहुत भारी। अब देखत है भइया लोग, 150 कमाइत है, और यही साग सब्जी में होई जात बा, और कहत हिन का जानी कहाँ कमाई जात है। तोहरेन लोग बताई द्या, अगर 150 रुपया कमाब्या, तो संझक साग सब्जी लाई दिहा, खतम होई गे। कोहो, 150 रुपया कमाइत है, और सझबक फरमाइश लगाए रहबू कि हेई सब्जी लाई दिहा, हेई साग लाई दिहा, एका लाई दिहा, नून लाई दिहा, तेल लाई दिहा, केतना हम 150 में कई लेई? नाहीं तो हम कुछ जानित नाहीं। अब की पूरा सामान भरई बा, अब हम केहू खियाँ से मांगे जाब ना। और जाना था, गएन बड़की जिज्जी खियाँ चीनी मांगे, तो बड़की जिज्जी कहत हिन, "ए, तू तो कुल चीज भरत रहू है, के का होई गया?" तब बड़की जिज्जी कहेन कि हम 2000 के साड़ी ले लेहन जिज्जी, तबे हमरे पैसवा नाय बा। अब ल्या भइया, अब इहो एक झांसा बन गया। अब की रोज पैसा लिहा ना, अब महीना में एक ही दिन लिहा, और हमें 2000 के साड़ी लाई दिहा एक ठो। कहा तो तुहका खियाई और कहा साड़ी लाइके पहिनाई। निमहुर काटू टिबियाहू, इनके मिर्चाहू के राज में हमें कुछ ना मिले। दुनिया बाटे 400-400 रुपया, 500-500 रुपया दिहाड़ी कमात बा, ये मिर्चाहू 150 रुपया कमात हैं। अच्छा, बहुत जोर के भूख लाग बा, अब चला कुछ बनाए के द्या। बैठा जात है, लाइत है, भूख तो लागे रहे। बनाई के धरे है, लाके दई दई, पेल ले आए। का बेटवा, आज तोका ना काम में जाए के बा? जाए के त बा माई, खाना पीना पाई तब त जाई। एक जनी के मुँह फूला बाटे गुब्बारा एस। ई काहे बेटवा, काहे उनके मुँह फूला बा? ए माई, काव बताई, जब तक नाय हम तोहरे लोग से अलग होत रहे, तब तक मारिन हम्मे कोच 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 अलग कराई दिहिन। और जब से अलग होई गेन, तब से अब पैसा ताई मुँह फूला रहत है। कहियो फरमाइश लगइहें हम्मे 2000 के साड़ी चाही, कहियो फरमाइश लगइहें हम्मे हार चाही, कहियो कुछ। अब बतावा, जब हम ना कमाए पावत है, त कहाँ से उनका हम लाए लाए देई? वही ताई रिसियानी हैं। दकहाँ ग रहिन है के बड़की भौजी के लगे, तो उनसे कहि के आए हैं कि हम 2000 के साड़ी लिहे हई। जा बेटवा, इहे बात ब्या, ते अब्बे हम जात हई बड़की पतोहिया से मांगब, मांग के लाए के दई देब, खरीद के दई दे एक ठो सड़िए। अब्बे माई, तू मंगबू भौजी से, तो भौजी ना कहिए का करबू पैसवा? अरे बेटवा, कौनो बहाना बनाए के मांगब। का हम कहब कि अपने छोटके बेटउआ पतोहिया ताई मांगत हई? कौनो बहाना बनाइब कि हमरे जरूरत बाटे। नाही माई, रहइ द्या। तब तो एक में रहिन है, मेर मेर से खाए के पावत रहिन, पहिने के पावत रहिन, तो रिसियान कोहानी रहें, पड़ी रहइ the my इनका। का करी बेटवा, देखि नाई जात। जाई मांगी बड़की से, कुछ ना कुछ बहाना तो बनवही के परे। चटनी बिना पिया रिसियाई गइले गुइया हो, चटनी बिना पिया। का बलायु हो फोनवा कई के? कहत रहेन ना कि बड़की जिज्जी खिया से गए कल्हिया, उनके तिजोरिया में से ढेर रुपया निकाल लाए है, उहे कहेन रुपयवा लइके चला जाओ। देखो लेकिन धीरे से लइके जायो, लो थामो जल्दी से, और धीरे से लइके जायो, केउ देखे ओखे ना। अरे का जरूरत रहा है कि तू इतना पैसा गऊ चुराए लाऊ? कौन जरूरत रहा पैसा का? ई पैसवा देहे हैं तोहका ना कि जा कौनो घर खरीद ल्या। जब से हम बियाह करे है खुश नाई है इनके साथे, सोचत है कितना जल्दी तू कहूँ सेटलमेंट होइ जाओ, तोहरे साथे रहब। अरे ठीक बा, हम तो जानत रहेन कि जब से बियाह गवन तहार भय, अब हम्मे भुलाए गयो। नाही हो, कैसे तोहका भुलाए जाबे? अरे यही घरा सब रहत है, तबे फोन फाटा नाही कइ पाइत। ठीक बा, फिर चलित, नाहीं त केहू देख ले। अब रहिए, रहिए कि बियाह हुआ अकेले। ई घुघुटाही कहाँ से रुपयवा लइके आए रही? अउ ई कवन रहा जवने के रुपयवा दिहिस है? ना एकरे नैहरे के मनई है, ना एकर भाई भतीज। कवने के दिहिस इतना रुपयवा, कहाँ से लइके आए है? का सासू अम्मा, कहाँ जात रहो? कहूँ नाहीं जात रहे घुघुटाहा, कहूँ नाहीं। जात रहेन अपने बड़की पतोहिया के हेरे, और कहाँ। अरे बुढ़िया देख न लेहे होए, अगर देखे होए तो जान ले अब्बे कलेश फैलाई दे। हे अम्मा, वही आलमरिया में धरे रहे है के 2 लाख रुपया, अब का जनी का होई गे हमार पैसवा। अब अब्बे एक जने अइहैं तो हमसे हिसाब ले लगिहैं, देहे रहेन है के देख रहा है के केहू का कर्जा। लागत है यही के पैसवा तो नाई चोरी कई के दखिनहिया दिहिस। ए बहिनी, अबहिन के देखे है, दखिनहिया का जनी केका देत रही है के गड्डी भर के रुपया। अब वो कहाँ से दिहिस है, हम नाई जानित। केका दिहिन है सासू अम्मा? अरे दुलहिनिया, हम चीन्हत नाय रहे है, दाढ़ी ओढ़ी रखाए रहा मनैवा, और साफा ओफा बान्हे रहा, और हम चीन्हत नाय रहे, एके भाई भतीज तो नाय रहा, का जनी केका दिहिस है। अरे सासू अम्मा, बस करा, बस, वो जेका दिहिन हम जानत हई, उनके यार है, जब पढ़त रही है ना, तो ओसे इनसे बहुत पटत रहा है। हम्मे तो लागत सासू अम्मा ना कहूँ इनके भागे ओगे के प्लान न होए। ई बात तो निरहू काने तक डारे के बा। जात हई हम खुदे कहब निरहू भैया से। अब्बे देखा कही थे हमार पैसा चुराए हैं तो हम सुख से राय देबे। चोट्टी नियऊ, तब कोई एक में रही है के मुँह फुलाए रहे रोज। आज का जनी कहाँ कलुआ के अम्मा डोली गे। ए, आइ के 4 घंटा से बैठा है, पता ही लता ही ना आए बा कहाँ बा। हे अम्मा, कहूँ देखू है कि हमरे ओहू का? देखेन है तो का करबिया? तोहरे पीछे पीछे जितना तहार मेहरारू गुल खेलत बिया ना। काव किहिस है अम्मा? वह तोहरे बड़की भौजी के रुपया, 2 लाख रुपया धरे रही है के ओका बनवरिया देहे रहा, केहू के कर्जा देइ के रहा, जाने? और का जनी कब गई ओके पैसा झटक लिही और झटक के लाए के एक ठे दढ़िया दढ़िया मनई आवत साफा बान्हे, और वही के रुपया दिही है। और वो चुप्पे में दिहिन है, कहिन लइके जाओ घर और खरीदे, तोहरे साथे आइब, और केहू देखे ना पावे, रुपया चुप्पे में लइके जाया। इनके इतनी मजाल होई गई अम्मा कि ये भौजी के रुपया चुराए लाई। हे निरहू भैया, तनकी कह दे दखिनहा से कि जौन हमार पैसवा लइके गई, पैसवा लाइके दइ दिए। सुनेन है भौजी, सुनेन है, माई कुल बतावत हैं। वे हई कहाँ आज? 3 घंटा से हम आइके बैठा हई, देखात नाई हई। जात हई देखी तो भौजी, वे हई कहाँ? आई गया हो, आज बड़ी जल्दी आई गया कमवा पर से। केस बड़ा गुस्सा न लागत है, बोलत ओलत नाई है। बोलब, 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 इहे कुल तहार करामतिया सुनत हई। अरे हम काव करे हैं कि हमार करामात सुनत है? कहत हो काव करे हई? करे तो भौजी के पैसवा चोराए के लइके जाए कौने के देहे है? लागत केहू देख लेहे रहा का? अरे हम केहू के पैसा वैसा नाई लेहे रहेन है, ई सब झूठ है, झूठ, सब हमरे पीठ के पीछे षड्यंत्र रचत बा। आज तक तो माई भौजी के झूठ नाई बोली हैं, अब आज झूठ बोलत हैं। करे दढ़ियावा के देहे पैसवा हम देखे ना है, तहीं कह देत। फिर झूठ बोलबे रे, फिर झूठ बोलबे कि नाई लेहे है। कवन है रे उ दढ़ियावा जौन एक ते पैसा देहे है? अरे छोड़ द्या, छोड़ द्या, हम बतावत हई, छोड़ द्या। अरे, अरे, हमहिन बड़की जिज्जी के पैसवा लेहे रहे हैं, अउ हमार बहुत पुरान यार हैं, बहुत पुरान। उन्हीं हमका पलझाएन है, कहेन कि कुछ पैसा वैसा के जुगाड़ करा अउ घर खरीदी, तोहका लइके वहीं रहबे शहर में। अब हम उनके पलझाए में आई गए हैं, हमहू सोचे कि हम तोहरे साथे छुट्टी पाई जाब, जाब वहीं शहरे में रहबे। तो लाओ, 2 लाख रुपयवा दइ द्या अउ जा रहा शहर में, हमें तोहरे साथे रहे खुशी नाय बा। नाही, ऐसा ना कहा, हम तोहका छोड़ के जाब ना, कहूँ ना जाब हम तोहका छोड़ के। हमरे आँखी के पट्टी खुलि गए, हमरे आँखी के पट्टी खुलि गए। जब से काल से पैसा पाए हैं लइके गए, तब से फोन करत हई, फोन नाई उठावत हैं। अब आज तो उनके फोनवा स्विच ऑफ बा। अब हम पैसा दइ के काव करिए, बहुत पछतात हई। छोड़ दे बेटवा, छोड़ दे, छोड़ दे, लेकिन इनका घरे में रखे लायक ना बा, इनका निकाल दे घरे में से, जाए चाहे जहाँ। अरे सासू अम्मा, ऐसा ना करा, हमरे आँखी के पट्टी खुल गई, अब हम कुछ ना करब। कैसन आँखी के पट्टी होत है? बतावा, हम 2 लाख रुपया धरे रहे, केहू के कर्जा दे के रहा है, और लइके गऊ तो दइ दो, अबहिन आँखी के पट्टी खुलत बा। अरे बड़की जिज्जी, हमें माफ कइ द्या, माफ कइ द्या जिज्जी, अब हम तोहरे साथे रहब, जिंदगी भर तहार नौकरी करब जिज्जी, जिंदगी भर तहार मूड़ मीजब, गोड़ मीजब, खाना बनाइ के खियाइब, तोका कुछ ना करइ देब जिज्जी। मोर जिज्जी, हमें छोड़वाई ल्या। छोड़ दे निरहू भैया, छोड़ दे, छोड़ दे, अब जिंदगी भर हमार नौकरी करिहें, चलें करें। तो कहानी कैसे लाग, कमेंट कइके बतावत जायो, और लाइक, शेयर, सब्सक्राइब करब ना भूलत जायो। अरे अपने नात रिश्तेदार व्यवहारिक में सब केहू भेज द्या, और बड़की जिज्जी के मनोबल बढ़ावा। फिर मिलित है दूसर कहानी लइके। धन्यवाद।